दोस्तों, हम आप लोग के बीच में एक छोटी सी कहानी लेके आवत है। कहानी जैसे लागे कमेंट करके जरूर बताया और लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूल्या। धन्यवाद। का हो छोटका, कहाँ निकरी हो? अहे जिज्जी, कहाँ जाब, कहाँ जाइत है? तोरे लगे चली आई तनको मन आन करे, जनबे करा तो बैठे बैठे घरा में एकदम ऊब जाइत है, तो सोची थी चली जाई तनकी बड़की जिज्जी के लगे घूम टहरी आई। भल किहू बहिनी, चली आओ, ये हम तोहरन लगे आवे वाली रहे। हमरो जियरा नाय लागत रहा है, 2 दिन से तोहसे बात नाय भई ब्या। हम कहे कहाँ रहत दखिनहिया, ऐसा ही नाय देखात ब्या। अहे जिज्जी, कहाँ रहित, चली जाइत धाने के खेते में धान ओन काटे, वहीं जाए के बा फिरू। ए बहिनी, आजकल वो समइये आए बाटे, धान पिसान त का करे, काटे पीटे त परबे करे। जिज्जी, हम तोहसे एक ठो बात कहे आए है, अब तू मनबू कि ना मनबू, बेका हम नाय जानित। अहे बहिनी, माने लायक रहे त मनबे करब, ना माने लायक रहे त कैसे मानब, तू ही बतावा। जौन सही बतिया रहे तौन मनबे करब कि हाँ सही बात या। आज तक कौनो तहार बात ठुकराए है? जौन कहा तू कुले बात मानित है। ई कैसे तू सोच लिहू कि जिज्जी मनिहैं कि ना मनिहैं? तो आज तक का कहियो नाय भवा। जिज्जी, हम ई कहत रहे कि बड़े जने आजकल काव करत हैं, कुछ तोका पता बा? नाही तो बहिनी, कहत हन तो ऑफिस जाइत है, सुबेरे खाए पी के निकर जइहें 9 बजे, टिफिन दे दिया, टिफिन लेके निकर जइहें, कहिहें लावा दा जात है ऑफिस जाए के बाटे, काम में बहुत देर होत बा। अब बहिनी काव करत हन हम काव जानी। अरे मोर जिज्जी, ऑफिस ऑफिस बड़े जने नाय जातेन, उनका हम जिज्जी 2 दिन देखे एक लड़की के साथ है जानू, कहियो बाइक पे ओका घुमावत रहत हैं, कहियो ऐसे। जिज्जी, वो खाली तोहसे कहि के निकरत हैं, वही लड़की के साथे आपन दिन भर रहत हैं, दिन वहीं बिताए तबे आवत हैं। सही कहत है दखिनहिया, ई सही बात है। अ जिज्जी, तोहरे ना विश्वास होए तो अब्बे चलू हमरे साथे, अबहीं ना, 1 घंटा और बीते दा, अब्बे चलू तोहका हम खुदे दिखाई देबे, अखिया से देखबू तब तो तोहरे विश्वास होए। आज बहिनी अगर उनका हम पकड़ पाई गए तो देखा आज उनके हम कवन हाल करीत है। अहे जिज्जी, जाई हमरे कलुआ खाना मांगत रहा, खनवा दे देई और चार ठो बर्तन बा धोई दी, तब अब्बे आई तो तोहका लियाए चलीत है। हाँ जा, जा, जा बहिनी, जल्दी अपन काम निमकाई के आवा। बहुत बड़की जिज्जी बड़े जने के बखान करत रही, जब देखा तब ओनही के बखान, जब देखा तब ओनही के बखान। हाँ बहिनी लोग, आज अगर पकड़ पाई गए ना, तो आज उनका हैया धरुक बताइब आज कि तो ओनही घरे में रहिए कि तो हमहीं रहब, दुइ जने में एक्के जने रहब। ए हाँ, अब तोरन सब बताए दा बहिनी लोग, हम काव करी अब। लेकिन का इन्हें दखिनहिया झूठे कहत बा भतार काटी कि फुरे कहत बा, केहू के ऊपर विश्वासो नाहीं करे के चाही। झगड़ा लगावे वाले बहुत जने होत हैं और सही रास्ता दिखावे वाले केहू ना। झगड़ा लगावे वाले कमी नाय बा एह दुनिया में। जब तक हम अपने आँखी से देख न लेब, तब तक विश्वास न करब। सही कहत है न बहिनी लोग, बिना अपने आँखी के आगे देखे कैसे हम विश्वास करी? अरे अबहीं आए न नाय बनवारी, का जनी कहाँ हैं, इतनी जून होई के। हम्मे कहिया तो सुबेरवे आऊ, अपना नाय पता चलत। कहाँ रहा बनवारी जी, इतना देर कई दिहा? हम्मे कहे रहा कि सुबेरवे के आऊ, अपना इतना देर के आवत है या। काव करी गुड़िया, आवत रहे है, लेकिन मेहररुआ से अपने कहि के आई थे घरा से, हम जाई थे ऑफिस में काम करे, तो यही के नाते चला गए थोड़ी देर प्रधान जी के लगे नरेगा में। हम कहे जाई अपन हाजिरिया दर्ज कराए आई, अरे 2-4-10 हजार ना कमावे तो मेहररुआ बिहान के मांगे कहाँ से देब, यही के नाते हम्मे देर भा है। हाँ, ई तो बतिया सही कहत है। ई बतावा, काकर धनवा खेतवा में लियाए के आया है? ए रोज तो वहीं मिलत रहा बगीवा में, आज कैसे हियाँ तो बुलाए रहा है, फोन किया कि वहीं आऊ धनवा खेतवा में। अबहिन तो गुड़िया जानते हो ना, एक जगह रोज मिलबू तो केहू ना केहू के नजर पड़ी रहे, और केहू देखे रहे तो जरूर बताई दे मोटकी से। यही के नाते ना जगह बदलित है, जगह बदल बदल के आइब तो केहू ना जाने। अब ये धाने के खेते में केहू के आवही के ना बा, ई जानत हऊ छोटकी के आ, छोटकी के खेत, उ आज अबहिन आए ना बा काटे, हम देखे रहे घरा कुछ काम करत रही, हम जानत हई आज उ आए न खेते में। और ओकरे अलावा और केहू आवे वाला नाय बा, यही के नाते हियाँ बलाए है तोहका। अच्छा, अब हम जाने, हम्मे काय पता। हम सोची कि तू रोज जगहिया बदल बदल बलावत है। तोसे हम कहे रहे कि हम्मे घड़ी दे दिहा एक ठो, और दिहा नाय, कहिया देबे घड़ी, वह एका बतावा। अरे गुड़िया, जवन पैसा वह महीना के रहा तवन लइ लिहिसु, अब कमाई देना, अब की कमात ही, अब की बटोर बटोर तोका हम 5000 दइ देब, चाहे तू घड़ी लिहू, चाहे जवन लिहू, ठीक बा? हम्मे यही लागे चाहिए और हम नाय जानित। ई लागे दे, हम जब हमार जवन मन करे तवन खरीदब। अरे ले नाय मानत हो, धरे रहे केहू के कर्जा देत नाई, ले तोहिन लइ ले भाई, अपने शौक पूरा कइला, अगले महीना कर्जा देब और का करब। कहाँ रे दखिनहिया? एते तो कहत रहे है कि यही ओरियन गए हम देखे है, कहाँ हैं? न बगीवा में हम्मे देखाऊ, न यही देखाऊ। अरे जिज्जी, तोहरे अखियाँ पट्टी परा बा त हम का करी, जब तू नाई देखत हऊ? अरे बहिनी, जब कहूँ नजरे आवे तब तो देखी कि अपने यहाँ पे देख लेई? हाँ, उहै जिज्जी, देखा, देखा, उ हम जहाँ धनवा काट के फैलाए ही, वो दोनों जने खड़ा हैं, लख लिया। तोहरे आँखी में पट्टी परा बा, देखबू तो हइये ना, तो कहबू दखिनहिया कहाँ कहाँ। अरे हाँ दखिनहिया, अबहिन के देखात है ई दोनों जने के। अउ निमहुर काटा काव देत बा ओका, जैसे लागत बा रुपया देत बा दखिनहिया। अब्बे हम 1 रुपया माँगे थे तो निमहुर काटो का नाई निकरत। अउ माई ताई देखा, कैसे गड्डी गड्डी निकारत हैं, देखत ही हो। ए देख ले जिज्जी अखिया से, नाई तो कहबू कि झूठे दखिनहिया बोलत है। अच्छा, तो कल्ले में लइके जाओ गुड़िया, केहू के पता नाई होए के चाही कि हम तोहका इतनी रुपया दिहे हई। तोहरे घरेव ना केहू के पता होए के चाही। नाहीं तो जानत हो, अगर मोटकी जान पाए ना, तो हमार जान लइ लिए, जान, हम जिए ना पाइब। मोटकी का बहिन तू ना जानतू। हरदम मोटकी मोटकी करत है जी ना, हमरे गुस्सा लागत है। जब तोसे कही चला बियाह कइला, दोनों जने कहूँ चली भाग चली, तो नाहीं सुनत है। नाही गुड़िया, ऐसन बात ना बा, बहुत जल्दी तोसे बियाह करब हम। अब सोच लिहे हई, अब बीते दे एक दुई महीना, तनकी रुपयवा और होई दे, तब बताई। हाँ ठीक बा जी, तोहरे बिना जानत है अब एको घंटा रहे नाहीं मिलत है। अब ये मन कहत बा कितना जल्दी तू बियाह करा और चली दोनों जने कहूँ नई दुनिया बसाई। हमरो मन कहत बा कितना जल्दी तोसे हम बियाह करी, लेकिन मोटकी से पीछा नाहीं छोड़ाए पावत हई। अरे जब घरे न लौटे के होए दोनों जने तो का करिहें? घर कई दिन अकेले रहिहें, 2 दिन रहिहें, 4 दिन रहिहें, 4 महीना रहिहें, ओकरे बाद अपने छोड़ छाड़ के कहूँ भाग जइहें। आवत हई भतरा काटो, आवत हई, आवत हई, जौन तू हमरे भतारे के सिखवे में लागी हऊ, छोड़ छाड़ के भाग जइहें। अरे बनवारी जी, बनवारी जी, तो तोहार मेहररुआ का जानी कहाँ से आई गए। रुका, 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 और लिहे जा, कहीं भागी हो? पहले तो हम इनसे निमहुर काटो से निपटब, दूसरे से ना, पहले इनसे निपटी तब हम दूसरे खबर लेई। का भा मोटकी, का भा, काहे इतना गुस्सान है? अबहिन कहत है भगवती माई तुहका उठाए के लेके चली गई कि काहे गुस्सान हो? कोहा भगवती धरू, तहार अफिसिया इहे या, यही तहार ड्यूटिया होत है। भगवती काटू, रोज सुबेरे 4 बजे उठब, इनका हैया धरू ताई खाना बनाई, टिफिन तैयार करी, ड्यूटी जात हन, ये आवत हन माई के लगे टिफिन लइके, माई खियावे। नहीं, नहीं, नहीं मोटकी, नहीं मोटकी, तो आज यहीं मिल गई हैं, तो ऐसे कहे लागिन, हम कहे, "आओ चलो ही खेतवा कोरिया तनकी चार बात बतियाए उठाए।" ई तो आज मिलत है, आज मिलत है, जे हमसे बताई तू झूठ बताई से, वो 4 दिन से तुहका देखत बिया। अब छोड़ दे मोटकी, छोड़ दे, ऐसन कुछ ना करब, ऐसन कौनो करम ना करब अब। अब हमें कुछ ना बोल मोटकी। हैया धरू, हम बोलब ना, तोका बोले ना आया है, जाने? तू जा, जा अपने माई के लइके रहा, जेका कमाए कमाए देत है, हमें तोहरे साथे रहई के ना बा। लेकिन जब कहा कि घर में आए के रह ले, तो घर में ना आवे के बा। जहाँ मर्जी का वहीं जा, देश विदेश रहा। अब जहिया तू घर में आया लौट के, तहिया तार हथवा गोड़वा एक ना बचे। हटत है हमरे अखिया का अगवा से कि अब देई? जात हई, जात हई मोटकी, हम चला जाब। ए, का जानी कहाँ से मोटकी आइ के बा मेस फूटे ताई। देखियो जिज्जी, देखियो बड़े जने के, देखा कैसे गड्डी गड्डी नोट देहे हैं। इनके हैया धरुक देखा, खेते बारे में मनई लगवा लगवा हम कमाई, हम मरी दिन भे खेते में आए आए, और बेच बिचिन के ये पैसा ले ले माई के लइके जाए के दें, उड़ा ये माई के लइके जाए के दें। अब मोटकी निकार दिहिस, कहाँ जाए के रही हम, हमरे कौनो कमहियो धमहियो नाय बा। जौन उनका पैसवा देत रहे, कुल यही खेतिया बरिया मकई तो रहत रहा है, कुल मोटकी इतना हिफाजत से खेती बारी करवावत रही, कमाए कमाए धरे रहे, ले जाए, ले जाए, कल्ले में बेच आई, बेच के अपन ले जाए उड़ावत रहे। अब हम कहाँ लियाए के जाई ओका? अब अगर अकेले जाइत है, अकेलो नहीं अपन पेट पाल पाइब। गएन, गएन हैया धरो उनका भगवती माई उठाए के लेके जाए। जाए दा जिज्जी, घरे में से ना निकारा, जा मनाए ला बड़े जने का। हाँ, अपने आँखी के आगे देख लिहू, गुस्सा कइ दहू, अब वो सुधर जइहें। अब घरे में से निकार देबू त कहाँ जइहें बड़े जने? हाँ, इहो सही कहत है दखिनैया कि घरे में से निकार देब त जइहें कहाँ? कमाए धमाए तो अकिल बा ना, जनते है, 1 रुपया कमाए ना सीखे हैं। उहे कहत है जिज्जी, घरे में से ना निकारा। अच्छा चल, चल देखी त कहाँ गए। चल देखी दखिनैया, आए तो ना है, घरो ना देखात हैं। लागत फुरे चला गएन का? ए, जाए दा, गए होइहें हैया धरू, अपने लौट के अइहें अपने। ए, नहका बड़की जिज्जी के बताए है, अब हम बताए के बहुत पछतात हई। 2 दिन बाद। ए दुलहिन, बनवरिया कहाँ के, कल्हियाँ से नाई देखात बा? हे अम्मा, गए होइहैं कहूँ, उनका अबहीं तू रवैया नाहीं जानतू। जइहैं ऐसे कहिहैं ऑफिस में जात है और जइहैं लड़की लइके खेते खेते घूमत हैं। कल्हियाँ गए हैं अम्मा देखे, तब बहुत बिगड़ी रहे हैं, हम कहे घरे में से निकर जा हमरे। और अम्मा उतना ही नाय, हियाँ तोहार सुई दवाई करावे के ओकरे ताईं पैसा नाय बा, ओका जवन गड्डी थम्हावत रहे। ओका निमहुर काटे केतनी हिम्मत होइगी। अरे दुल्हनिया, दुल्हनिया, तोरे पिछुआ वो बानर। अरे माँ जी, माँ जी, ई तो लमकुड़वा बानर या। अरे माँ जी, इन्हन बहुत काटत हैं। अरे भागा अम्मा, भागा, भागा, नाहीं तो काट ओट ले, बहुत तेज काटत हैं इन्हने। अरे भाग दुल्हनिया, भाग या अपने जीव लइके। भाग, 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 देखा तो पिछुआ दौड़ा बा। अरे माँ जी, माँ जी, भाग तो हई। अरे देखा थे कैसे हमार बुढ़िया हमार सथवा छोड़ के निकल गई। अरे दखिनहिया, ए दखिनहिया, अरे दौड़ रे दौड़। अरे जिज्जी आवत है, आवत है। अरे रे बानर रपटे बा, बानर। अरे रुकी रहा जिज्जी, रुकी रहा, रुकी रहा, पिछुए पहुँची है। अरे जिज्जी, अरे जिज्जी, तोहका त बनरा गिराई दिहिस। अरे रे दखिनहिया, अरे जियरा निकरा रे दखिनहिया, जियरा निकरा। अरे केहू दौड़ा, अरे केहू दौड़ा, बड़की जिज्जी के बनरा काट लिहिस। अरे पहुँचा है मोटकी, पहुँचा है, टेंशन ना लेहे। अरे जी, अरे जी बचाए ला, हम तोहरे साथे बहुत अन्याय करे है, तबे बनरा हम्मे काटिस है। पहुँचा है रे, पहुँचा है, तै अन्याय ना केहे, तै सही केहे है, हम गलती केहे रहे तो गलती के सजा देहे है हम्मे। अरे बड़े जने, बड़े जने बचावा जिज्जी का। अरे रे बेटउआ, अरे बेटउआ, हमरे पतोहिया की का होई गया? अरे रे छोटकी, अरे रे छोटकी, ई का होई गया जिज्जी का? अरे राम, अरे राम, जियरा निकर जाए तब खेदबा बनरा का का। जा सारे, सारे नाहीं तो तोर जान लइ लेब हमरे मोटकी के जवन काटत है। अरे बड़े जने, बड़े जने जिज्जी के उठावा, लेके चला अस्पताल में। नाही रे दखिनहिया, नाही, अब हमार बचे के उम्मीद नाय बा। बहुत, बहुत घायल कई देहे बा, बहुत घायल कई देहे बा। अब हमार बचे के उम्मीद नाय बा। ई का कहत हो मोर जिज्जी, ई का कहत हो? सही कहत है, हम सही कहत है। ए दखिनहा, तनकी तू थाम हा, और कोर से ललका दुनो जनी उठावा तो। नाही, हमार बचे के उम्मीद नाय बा। का होई हमरे मोटकी के? हमें छोड़ के ना जाए सकत हमार मोटकी। अरे हमार दुलहिन, हमें छोड़ के कैसे चली गयो दुलहिन? अरे रे, अरे दखिनहिया, जिज्जी फुरे चली बसी। अरे ललका जिज्जी, अरे ललका जिज्जी, वैसे जिज्जी के बनरा काटे बा, देखत हो, अखिया में काट लेहे बा, पेटवा में काट लेहे बा। चल माई, अपन जीव छोट ना कर, जवन होए के रहा होई गया, अपन जीव ना छोट कर। का करी बेटवा, यही पतोहिया ले तो हम्मे रहा है।